ये यार, कहाँ हमसे जात है? खुशहाल है कि कतौ और आई है? खुशहाल है यार। बहुत बदल गए ना, बहुत बदल गए। ना तो नहीं, चला आवा, खुशी है। चला। हाँ। कौवा हो? कौवा? लागत बा केहू बा हो, नाई हो। पूछे, पूछे, चला, पूछे। केहू बा हो? नाई लागत केहू। केहू निसरा हो? कौन है सरवा चिल्लात है? इन्हें सारे कामो धंधा नाई रहत, कौन है? इन्हें दुइ मिला है, कौन है? का भाई, किधर दुमारा है? लाइनिक तार काट गए रहा भैया, घाना ना है। हम कहा तोहार लाइनिक तार काट गए रहे? तोहरी नाई तो आए रहन दुइ जने। हम ना आए रहे। अच्छा, तू ना आए रहे? नहीं। तब तू केथा बिदाई है भाई? हम आए हैं जनसंख्या गणना करे। अच्छा, जनसंख्या गणना करे। अच्छा, रुको, बैठे, कुर्सी से लियावत है। हाँ, लियावा। योगी साँड़ भैंसा छोड़ दे हैं और मोदी इन्ने छोड़ दे हैं सारे। कामो धंधा ना आई है। तो कुर्सी पे चली बैठाई, पता कहूँ नेता भा है। ला बैठत जा, एक्के कुर्सी बा। जा हो तू हरियन जनसंख्या गणना करे आवा। जा। खड़ा बाटा मार भगवइया है का, बैठता नाई। कुर्सी बैठ गया है, बहुत बोलता ही है। बैठा तो है नीचे, बैठोगे। चप्पल निकाल के बैठा तो है। बैठे। अरे राम। बतावा और। और सबके बुलावा। इनका बुलावत है। बुलावा। ए विद्यासागरवा, कहाँ मरे रे? आव हे, चोंगा मुँह लइके आई हैं, जनसंख्या गणना कर। उठे का आवत है? उठे नरियात रहत का काम ही नहीं रहत सरवा का उठे। Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. यो लेवे के पिक्चर देखत रहे। का है? बैठता ना तब बतावत है का। मूड खराब पिक्चर एक देखत रहे सास बहू वाला ते। सास बहू देखबै के। सास बहू। बैठे है। बैठे है। का है? ये चोंगा मुँह लेके आए जनसंख्या गणना। जनसंख्या ना पूर्वा गणना करिए, इनका से काम ही नहीं रहा था। तोरे घर में के है सबसे बड़ा? क्या है बतौते ना? शंकर ही हैं, नहीं कि ज्यादा जनसंख्या बा। तब यार संख्या बढ़वात हैं जगत पिता। फिर कहाँ ज्यादा लगे, दुइ लड़कियाँ हैं तो था ज्यादा लड़कियाँ हैं। गणेश और कार्तिकी हैं दुइ ठने। सरवा हरदम मारत रहत पगला था। उ शंकर के नाय। तब कौन शंकर? पियलवा शंकर अपने। हाँ, तो वो शंकर गांजे साजा पिए थे। अरे ना है, उनका जनसंख्या गणना करी है, चोंगा मुँह ले है। अच्छा, वो अपने शंकर का? हाँ। अच्छा। सारे कौन है रे? तो साहब बहला है। भाई सत्यनारायण भाई, हमरो बियाह कराई देता, हम सारे पूजवा दुनू जने सुन ले। जय सत्यनारायण भाई। अरे, उन्हें पूजा सुनबा न सुनाई देबा, सुनत है तो मार देत है। उ शंख नाई बाज है। तब कौन शंख ए, बाज? हमार शंख ये बाज है। कौन तोहार शंख धरे है? तू कहाँ शंख तोरे आई है? ए, शंख बाजत नाई। यार, राजू देखा था, गजब शंकर शंख बाजत है यार, ये शंख है क्या है? ए, तो यार, मुरई वाला पराठा खाए रहे रतिये के। अबे छोड़ता है ये धड़ाम धूम धड़ाम। एकदम बुलंद आवाज में कहते हैं। समझत है। इतना टाइम ना आई है, केहू पादत आहत, केहू पूजे सुनत है। चलत ही। जाता न के रोकत के तो है, रोके बे। इनका काम धंधा रहा था ना, आज हमारे से समय बर्बाद कर जाए। चोंगा मुँह ले ले चलाई हैं। जा, चला जा। जा से। और काम ना आई। और एक जने रहन तोरे सथवन हो। हाँ, एक जने तो रहे। हाँ, यो नोक मारो मैं, तू मारो ना, चला दे। चला जा। जाते ही अब कैसे जाए? रुबाया जिन। हमारा जा। जान मूड जिन खराब। भाई से ऐसे मुँह ले चला आई हैं। चोंगा ऐसे ले है तू। जा, जा, काम ना आवे, काम। हे चाचा, हे चाचा, हमार दिखुरिया आई गया। अपन के जुगाड़ खुद ही भाई।